देखा भैया के गाँव हमरे आए रहेन और भैया के एक लॉन्ग वीडियो शूट भा, बहुते अच्छा बा। और आप लोग के देखे क होई ना तो कौने चैनल पे आई भैया? एसडी अवधी कॉमेडी पे। एसडी अवधी कॉमेडी पे जाए के सर्च मारो जल्दी से और देखा, बहुत बढ़िया कॉमेडी बा, ठीक है। और हमें भैया यहाँ गाँव में बहुत अच्छा लागा, हमरो यही लॉन्ग वीडियो शूट होता है, बहुत ज्यादा अच्छा लागा है हमें। और आप लोग के कैसन लागत है? बहुत बढ़िया लगा वीडियो शूट में, बहुत अच्छा लगा। हाँ, ये भैया चिथड़ू बना रहे हो। हाँ भैया, काजर वाजर भैया साफ करेन है। बहुत बढ़िया वीडियो, कॉमेडी वीडियो है। सब लोग जा जा के देखो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। हाँ भैया। तो इनका तो चिन्हते हो, वो लक्की के मम्मी। हाँ, इनके वीडियो में हमहू काम कैली। हाँ, हाँ। हाँ भैया, हमरे वीडियो में आज इनहू काम करेनी, तो कम से कम इनहीं का देख के इनके चाहे वाले भैया सब लोग लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। हाँ भैया, जाए के लाइक, कमेंट, शेयर कर दो, ठीक है।